अरे ददई हो ददई, इहे रहि गए बा, हम बिटियन का दीहल पहिनी खाई, पाप चढ़इबी माई लोगा नहीं ते। अरे जा अम्मा, दुनिया कहाँ से कहाँ चला गया, तू जहाँ तहाँ रहि गई दादा। अरे बहिनी, कहूँ का दाज लागा है, हम अमेरिका नाई बाटी। दूसरे का देखी देखा काम करी। अरे हमारी अम्मा हम्मन से नाई कुछ लीहिन, आ ना तो हम्मन के दुआरी पर एक लोटा पानी पीन। अरे नानी के जमाना कुछ और रहा, आज का जमाना कुछ और है रे अम्मा। अरे आग लागा जरे जाए, ऐसा जमाना फमाना हुई, जमाना का हिसाब से चले होती ना, त एक्को मंडी बचा नाई होत, इहो जानी लो तोहन पाँच। दीदी, बहिनी, भौजी, चाची लोगे, कमेंटवा में जरूर बतावा जाए कि केकरे पे कवन सड़िया अच्छा लागी और सड़िया पे कवन हरवा। मम्मी, हमार कपड़वा कहाँ है? मम्मी, हमार कपड़वा। मम्मी, हमारे संतिन नाई कपड़ा ले दीन, अपने बल लेतीन। वापस कहबे नाई का, मम्मी कब अपने लिए साड़ी खरीद देलिन, हमरे लिए फराक नाई खरीदतीन, हम कही देबे। नाई तो हमें दो हमार कपड़वा। जहाँ बैठे हो भतार काटो बैठा रहो, नाई तो झोंटवा उखाड़ के पटक देबे, छितराई जाबियो। अजुआ दे दे तुहे मैलवावे के। जाए के है बिहान तो बिहान पहिना। काहे तोहन पाँच अजुआ पहिना तू? पहिनल जाता रे। अरे सब आपन आपन देखा था केकरे पे कवन अच्छा लागी। तो हमरो दे दो, हमहू देखी। अब्बा उठाए के पटकम मरी जाबियो। कह देली ना बिहान मिली बिहान पहिने। तोके एक बेर का बात नाई समझ में आवत है? अरे का रे हमरे नतिनिया का रोआवत है? ए अम्मा बड़ी बजक्कड़ होई जात ही। कहा थी कि अपने भर साड़ी ले लिन, हमें कपड़वा नाई खरीद देलिन। बताओ इहो कौनो बात हुआ? इन्हें गाँव का मनई देले भतार काटो के हम नाई कपड़ा खरीद ले इन्हें। इनका बात देखा अजुआ से, बड़ी भई है त काव काव करी है। अरे अम्मा, घरा ऐसे नाई बोलत रही, जब से यहाँ आई है तब से एकर ढेर जबान चले लाग बा। अरे बहिनी, केहू केतनो घी में डुबोया रहे ना, जे यहाँ आई ते बड़े बादा होई जाई, जौन तीनों नगिनिया हिन भतार काटिन, उन्हने का सुन सुन के। अरे दखिनाही हो, देख केतनी गजब गजब साड़ी। अरे जाओ ललका जिज्जी, तोहार त नजरिया पहिले सड़िया पे पड़त है। अरे हमारी जिज्जी हऊ देखो केतना कुल्ले हार। ये बड़की दीदी, अरे बतइबी कवन सड़िया पहिनबी, कवन हरवा पहिनबी वहाँ पर? अरे दादा, तू पहिले आपन पसंद करो, तुहे का पहिने के, का नाई पहिने के। अब भाई हम्मन के कवन बात है, हम्मन के तो पुरान हो गए बाटी। का रे अम्मा? भाई नवा नवा तोहार बियाह शादी हुआ है, तो तुही सब देखिहैं कि हे का पहिने हिन, का नाई पहिने हिन, कैसन पहिने हिन, कैसन का बा, का नाई बा, सोनवा हो कि कुल पितरिया हुआ, जनता ही चार ठो मेहरारू जहाँ रहिहैं तब चार दस मेर के बात करिए लिन। का रे अम्मा? अरे बहिनी, ई कौनो बात बात नाई हुआ था, जकरे जवन रही ते पहिनी, केहू बतुआई के का करी, केहू केहू दिया दिया ई। लागत है कहूँ कुछ जइहैं का, तैयारी बनावत हिन। ये ललका जिज्जी, लागत है कहूँ नेवता वेवता खाए जइहैं का, अजुआ से तैयारी बनावत हिन। अरे दखिनाही, लागत तो वैसे बा। ये अम्मा, तिये का पहिनबे? हमन के दिहल तो पहिनबे नाई, तब कवन पहिनबे? को अच्छा साड़ी है तोरे लगे? अरे बहिनी, हमरे बूढ़े पुरनिया मनइन के चक्कर में न रहा, आपन आपन देखा, हमार का चाहे जवन हम पहिन लेबै। अरे अम्मा, ऐसा कैसा चाहे जवन पहिन लेबिउ? हमन के साथे चलबिउ तो हमन के नीक नीक रही, तोहर बेकार रही तो मनई का कहिहैं? अरे ललका जिज्जी, हमें तो हंसी लागत है। अरे मंगतिनिये, दलिदरिनिये, लुटनी जवन हिन कुल अपने माई साड़ी देथिन, बताओ। वह लागत है लेके बैठे ही बूढ़ा जवन दिहिन है ना पाँच। तनको गत के लागत है रे, देखबे दखिनाही। अरे ललका जिज्जी, अरे यहाँ पाँच दलिदरिनिये देवे के नाई जाने लिन, कैसन देवे के बा, कैसन नाई देवे बा, सिर्फ लेवे के जाने लिन, लेवे के। मने ना पाँच के सड़िया के अगवा उ सड़िया कैसन लागत है, देखो मने बतावे ना पाँच के। अरे देता ही तो शुद्ध दे। अच्छा दखिनाही, यहाँ के सही बड़ी दलिदरिन मंगतिन बाटिन हाँ। मने अपने माई संतिन ले आइलिन, चाहे ले चाहे ना ले, उ त अलग के बात बा, लेकिन ई नाई कहिन, अच्छा भौजाइयोन संतिन ले ले, कहाँ हमरे 10 ठो बाटिन, तीन ठो भौजाई बाटिन, लेकिन मंगतिनियन कई नेत नाई किया। अरे तीन का तीनों एक्का मेरे कहिन, वो हमें से एक्को नाई शुद्ध बाटिन भतार काटिन। अरे ललका जिज्जी, हमन के बा पाना तो फटलको पुरनको उठा ले जइहैं, कुछ नाई तो कठरिया सी लीहैं, बक्सा खोलिया बना लीहैं, तकियावा सी लीहैं। एन्हन के यह चलुइया पर फटलको पुरान देवे लायक है? तही बता, जब अगवा रहिया ना पाँच देखावा थिन, तो हमन के का करा जाई? अरे जीजी, हम तो एक गिलास पानी न देई, साड़ी लुगा का तो बतिया अलग है। तू ही मोहाई लहेली ललका जीजी, तू ही। हम या बड़की जीजी, यहन का कुल चलुइया जानीला। गया हमरो आज। जवन तोहन पाँच करेलू दोनों जनी, बहुत बढ़िया करेली, इन्हा पाँच के संहरी। वही के पात्र हुए इन्हा पाँच।